रोक, रोक, रोक। ए साहेब, साहेब, दौड़िया बा। अरे, क्या हुआ? लड़की मिल गई, लड़की मिल गई। लड़की? यार देखा बोरम, या बांधे ही बोरम बस। किधर लड़की? अरे हिम देखा साहेब, भरे होई देखा। अबे साले। अबे चौकीदार। अरे यार साहेब, हम तो गल्ला तौलावे वाले आदमी, लड़की काहे हमें बांधब? का साहेब, आइए। का चौकीदार? अरे का साहेब, 15 रुपया तनख्वाह दिवावत हा, पूरा जान मार डावत हा। अरे यार, क्या हुआ ना, थाने में एक केस आ गया। कैश आई हो? कितना कैश आए साहेब? केस। कैश ना, पैसा। अबे कैश, वो कैश नहीं। हाँ। Case, case. Case? हाँ। बड़ी समस्या है साहेब, इतना दिन से थाने में हम ड्यूटी करत ही। हाँ। जब तक हम ड्यूटी पे रहब, हाँ, कौनो केस नहीं आवत। हाँ। जब हम ड्यूटी से बाहर जाबे, हाँ, तबे केस आवत है। हाँ? यही तो बात है। हम देखे चाहत ही केस होत कैसे, आज तक हम देख नहीं पाए। जब हम छुट्टी पे जाबे या अंते जाब, बाहर चलब, तबे केस आवत है। चौकीदार, धीरे धीरे सब देख लोगे। कौन केस आए रहा साहेब? केस यही आया था। हाँ। एक साला लड़का लड़की को लेके भाग गया। लड़का लड़की को ले भाग गया? हाँ, लड़का लड़की को लेके भाग गया। अरे साहेब, ई हम बहुत सुने ही, हाँ, कि लड़का लड़की के लेके भाग गया, लेकिन साहेब आज तक ई नाहीं सुन पाए कि कबहूँ लड़की लड़का के लेके भाग गई हो। अरे यार, तुम पागल हो? चाहे लड़की लड़का के लेके भागे, हाँ, और चाहे लड़का लड़की के लेके भागे, वो एक ही बात होता है। काहे एक ही बात होत साहेब? बता, बता। लड़का लड़की के लेके भागा था कोरा में उठाए के। नहीं, कोरा में लेके नहीं भागते, ये प्रेम मोहब्बत का चक्कर है। हाँ? प्रेम मोहब्बत का चक्कर है। तो? तो लेके भाग जाते हैं प्रेम में फंसा के। कहाँ भागत ही? अरे चले जाते हैं सब बाहर, मुंबई, दिल्ली, इलाहाबाद, कहीं भी जाके रहते हैं छुप के साले। चुराए के भागत ही? चुराए के भागत ही। माँ बाप के चोरी भाग जाते हैं, लड़की घर पे नहीं बताती, लड़का भी नहीं बताते। बाद में घर वाले परेशान, आके थाने में रिपोर्ट लिखाते हैं, वो केस को हम लोग को हैंडल करना पड़ता है। अरे ऐसा लफड़ा है साहेब। चौकीदार, एक काम करो। हाँ। ड्यूटी एकदम टाइट करो। हाँ। ठीक, कोई भी लड़का जाता है तो उसको ध्यान दो कि लड़की लेके तो नहीं भागा है। हाँ, हाँ, इस चीज पे एकदम गौर करो, मैं बैठा हूँ। ठीक है साहब, बैठा। हाँ। बैठा, कोनो लड़का आई तो हमका जरूर रोका। लड़की लेके भागा हो तो पूछ लेना, ठीक है? हाँ। हम तब तक फाइल तैयार कर लेते हैं। ठीक, ठीक साहब, ठीक। ए, ए, रुको, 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 रुको। क्या हुआ जी? रुको। बोलिए। लड़की नहीं बैठा है वो? कौन लड़की? अरे यार, हमारे थाने में केस आई बा। आपके थाने में केस से हमसे क्या मतलब है? कोनो लड़का लड़की लेके भागा बा। अरे, मैं शादीशुदा आदमी, मेरे तीन तीन चार चार बच्चे, मैं लड़की लेके भाग जाऊंगा? तोहार शादी भई यार? तो आपके समझ में क्या आता है? लड़का है। और क्या? तो तू लड़की लेके नहीं भगा? अरे यार, ये देख, बैल लेके भगा होई तो गड़िया बैठाए ना रही। अबे डिग्गी में तो, डिग्गी है ही नहीं तुम्हारी गाड़ी में। गाड़ी में भरी। अरे यार, ऐसी काहे बोले तो? अरे, वैसे कह रहे हो। हैं? तो कहाँ जा रहे हो? चेकिंग लगी है ना यहाँ पर साहब की। हमारे यहाँ घर दुआर, खेत बारी सब, आपन खेतवो बरिया न देखे जाए, आपके चक्कर में हम यहीं खड़ा रहब का? अरे जाओ यार, जाओ, जाओ। क्या बताएं, बड़ी उल्टा जमाना हो गया है साहब। अच्छा हाँ, खेत के जा रहे हो ना? हाँ। देखना, कोई लड़का किसी लड़की को, हाँ, साथ में लेकर अगर आए, दिखाई पड़े, हम लोग यहाँ पर हैं, आकर के सूचना देना। अरे साहब, हम आप यहीं बैठ के हुई निगरानी करबै का एक एक जने की? अरे यार, हो गया, अगर दिखाई पड़े तो आगे बता देना। चलिए ठीक है। जाओ, भागो। रोक, रोक, रोक। ए साहेब, साहेब, दौड़िया बा। अरे, क्या हुआ? लड़की मिल गई, लड़की मिल गई। लड़की? यार देखा, बोरम, या बांधे ही बोरम बस। किधर लड़की? अरे हिम देखा साहेब, भरे होई देखा। अबे चौकीदार। अरे यार साहेब, हम तो गल्ला तौलावे वाले आदमी, लड़की काहे हमें बांधब? अरे चौकीदार, ये सीधा आदमी दिख रहा है। अरे सीधा ही आदमी तो टेढ़ होती साहेब। अरे ये गल्ला वल्ला तौलाने जा रहा है यार, 100-200 रुपए कमाने वाला आदमी है, इसको परेशान कर दिए। अरे यार साहेब, पहले हमका पूछे दे, ई बताओ, कोनो लड़की बैठाए रहे? अरे साहेब, हम कहाँ लड़की बैठाऊ? हम तो गल्ला तौलावे जात। हमरे थाने में एक केस आइ बा, कोनो लड़का लड़की लेके भाग गया है। हाँ। हम लोग वही पर चेकिंग लगाए ही। ई बतावा, लड़की अगर जानत हो, बताइ दे, छोड़ दिया जाई। नहीं, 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 हम लड़की उड़की से का मतलब है हमका? ए चौकीदार। हम तो गल्ला अरे साहब, ये झूठ बोलत है साहब। ये शरीफ आदमी दिख रहा है, हाँ? सीधा साधा दिख रहा है। जाओ अपने रोजी रोटी पे काम करो भैया। चौकीदार, ठीक से निगरानी किया करो, देख लिया करो पहले कोई आदमी जा रहा है। अरे ऊँच के गंजा रहा साहब, हम कहीं भरे बा लड़की। वो क्या केस एक हो गया है ना, लड़की लेके भाग गया लड़का, इसलिए हम लोग का यहाँ पे चेकिंग लगाया है। साहेब बताएन है, लड़का लड़की लेके भाग गया, लेकिन हम समझ नहीं पाते लड़का लड़की लेके कैसे भागत यार भाई। अब हमका का पता भैया। तोका नहीं मालूम? नहीं। जा फिर यार, जा। ठीक, ठीक, आप जाइए। साहब, अब चला जाए? नहीं चौकीदार, थोड़ा उधर करके ड्यूटी करो, हम काम कर रहे हैं ना। अरे साहेब। बरोबर देखो, कोई जाने ना पाए। ड्यूटी करता है। ए, रुको, रुको, रुको। क्या हुआ चौकीदार? गाड़ी बंद कर यार। बंद हो गई चौकीदार, बोलो। अरे, हम लोग यहाँ चेकिंग लगाए, नहीं देखात बा का? बोली, बोली तबे जनबा का। देखत तो ही, गाँव में कहाँ चेकिंग लागत ही, बताओ हमका चौकीदार। हर जगह चेकिंग लागत है यार। कोनो लड़का लड़की लेके थाने से भाग गा है, हमार लोग ड्यूटी है, आ तू लड़का लगता हुआ है एकदम से। तो अच्छा बताओ, हम का करी, बताओ। अरे यार, तोका बंद करब और का, तोका अंदर के बंद करब। अभी तुम हमके जानते नहीं हो चौकीदार, हमार जो माल है ना, बहुत बड़े पहुंच पे है। माल? हाँ, माल। अबे साले। माल का अबे? तुम जाके अपने साहब से मिलो पहले। साहेब, ए साहेब। हाँ चौकीदार। वह एक लड़का पकड़े ही, माल माल रटत बा। माल? हाँ। क्यों दरोगा, अभी तुम हमको जानते नहीं हो, ये चौकीदार को समझा लो। अरे, तू कहीं का गुंडा है कि नेता का बेटा है कि विधायक का बेटा है? यहाँ चेकिंग लगा है, समझ रहा है ना? समझ रहे हैं दरोगा, हमको पकड़े हो, पछताओगे। क्या पछताएंगे? हमारी जो माल है ना, इसका बहुत हेकड़ी चल रहा है। अरे माल, माल का रट, कौन माल? है बे? माल क्या है? हमारी जो माल है, गर्लफ्रेंड, हाँ। बहुत बड़ी अमीर है, अधिकारी है, समझ रहे हो ना? तुम दोनों लोग की भी नौकरी सस्पेंड करवा देंगे, समझ लो। साला। अरे साहेब, आज हम जान पाए। हाँ। माल गर्लफ्रेंड मेहरारू का कहत ही। अरे, ये सब पढ़े लिखे लोग हैं ना। हम सोचत माल, उहइ माल, पैसा कौड़ी, माल माल रटत बा, हम समझे नहीं पाए कौन माल का। चौकीदार, ये गर्लफ्रेंड को माल बोलते हैं आजकल के बच्चे। अरे तो मेहरारू नहीं बोल सकते का माल? अबे साले। सब नहीं बोल सकते ना। हाँ। सब बात छोड़ो, तुम आपस में झगड़ा ना करो, हमें जाने दो, नहीं तुम दोनों लोग की भी नौकरी खतरे में पड़ जाएगी, समझ रहे हो ना? क्या करेगा तू? खतरे में पड़ जाएगी, ये बता रहे हैं बस। अभी फोन लगाएंगे, समझ लो तुम दोनों लोग की नौकरी सस्पेंड हो जाएगी, समझ रहे हो ना? अधिकारी है हमारी माल। खड़े रहो। खड़े रहो। चौकीदार। हाँ। कौनो बहुत बड़ा विधायक के बेटवा है यार। पहुँच वाला है जनाब साहेब। हाँ? हाँ। कहूँ साले का एक हाथ डाल दे। हाँ। कहूँ हम लोग लफड़े में फंस गए तो नौकरी चली जाई हमार सबे के। नहीं तो कहता तो हम दुइ चार लाठी इनका मारी, हम चौकीदार सब सस्पेंड हो जाए, फिर हमका रखवाई दिया। नहीं यार चौकीदार, ऐसा काम मत कर। नहीं साहेब, कहता था हम इनका मारी दुइ चार लाठी। इसको छोड़ देता हूँ। हाँ। ये गलत नहीं है, समझ रहे हो? कहीं पकड़दार आदमी होगा, हम लोग का नौकरी दिक्कत में डाल देगा, समझ रहे हो? तुम दोनों लोग क्या अरे कुछ नहीं, हम लोग बर्बाद कर रहे क्या है, हम लोग का केस हैंडल करना है। थाने से लड़की एक लड़का लेके भाग गया है। एकरे गड़िया में चेक कर ले, लड़की उड़की। अरे गाड़ी में नहीं रखा है यार चौकीदार, तुम भी। और कहीं हीरो अगर लड़की लेके भगा हो तो पीछे बैठा के जाता ना। ठीक है, ठीक है, तू निकल यहाँ से। हाँ, निकल, चल। फालतू परेशान करते हो तुम लोग। अरे जाओ भैया, जाओ। साहब, तू ऑर्डर देता है। हाँ? चौकीदार, नहीं समझ रहे हो। कहता साहब ऑर्डर देता है, इनका हम मारेंगे। जा, जा। नहीं चौकीदार, हाँ? छोड़ो, जाने दो। पर देखा, पकड़ी। पकड़ साले, पकड़, पकड़ साले, उल्लू बना, पकड़।